कहा यार, मेड़ वेड़ बांध लिया। मेड़ वेड़ बांधा जाए हो। हाँ। धान के सीजन ही आ गया है। सही कहा था यार। कहाँ जुटा जा लल्लू भाई? ये का कर मारा यार, एका बांधते ना यार, देखा था पूरा कब्जिया लेता है। कब्जा तो करता है हो बहुत। एका काटा। काटा जे, पहले दिहाड़ी उहाड़ी का स्थिति है, ये बताओ पहले, मजदूरी वजदूरी दे। दिहाड़ी उहाड़ी लेहा, जोन तहा बने ले, ओका बंधबा। बांधा जाए, यही वारी जुटा जाए। हाँ, यही वारी जुटा। यहाँ गुजरो सब कब्जा कइले हैं यहाँ पे। ठीक पूरा चलता है काम? हाँ, काम ठीक करता है। बताओ जैसे बांधे को। ना, ना, बांधे रहा। फरुआ ना पेल दे। फरुआ का लागे? फरुआ ससुर हमसे चलता है। हाँ। तो फरुआ हम थोड़ा चलत। सब है सारे दोगला जानता है। हाँ। ये सारे देखा था पूरा कब्जिया ले हैं यहाँ। पहले तो वहाँ पूरा वो देखा था। नरैनिया टन कर दे हैं। हाँ, आवा तो इनका पेलबो करी अब। कौन है? कौन कुछ कहत रहन का? कहत रहा कि हिसाबे जाता हो भाई, एक साथ बंधवावत है का? भले हमका लेके आया। हाँ, और जैसे बोले ना, फरुआ ला मारे तुरंत है। टेंशन ना ले, छाप दे भी। देख ले, केस वेस होए साला देख ले भाई। तो बांधे मारे तुरंत है फरुआ से। एमपी एमएलए सब साथे हैं तो कौन सब टेंशन है? अरे ना यार, कब्जिया ले हैं यहाँ पूरा। चापे रहा, पूरा चापा है का, उखड़ गया पूरा। सारे कब्जा कर ले हैं हो पूरा। पूरा देखा था, ए, पूरा देखा था कैसे काटे हैं, हाँ? पूरा काट डारी का? हाँ, हाँ, काट देबे करा, सही कहा था, काट डारी ना? काट देगा का। सारे हियल कब्जा करता है। पूरा। बताया? हाँ, हाँ, पूरा, हाँ, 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 बताया? हाँ, हाँ, काटत आवा, ऐसा हमारा यार। काटे रहा। खड़ी वाले कब्जा करे हैं। चिंता ना करे। सारन का जोन है, समझावा के पड़े एकदम। इधर आओ का। तो हाँ, खेतवा तो हुआं तक कर रहा है यार। रहा ने यार, सारे कहा तो ही कब्जा करके चला आया सारे का। इतना सारे ज्यादा दान दे, लेकिन इतना तो ना दिए सारे इनका। देहा ना। देवैया तो ना रहन एक्को। देखा था? पूरा, पूरा, या, एका चापा पूरा एका। अरे रुकबा, सुताई देबा। अरे लावा, हम चलाई, हियाँ लावा, फरुआ, हम चलाई। दिहाड़िया तो जुड़बे करे हुमन तो। दिहाड़िया ना जुड़े। हाँ। अब जितना देर बैठा रहा, उतना देर तो कहा पैसा थोड़ी देब तोहका। पैसा, पैसा तो हम डंडा डाल निकाली। ये ला तोहका बहन। पेलन तो हुआं से हियाँ चली आया, तू पेला ता वहीं रुक जाता है। ठीक से उठाओ। ला, थोड़ा मारा तो। बस हो? थक गया? हाँ, हाँ, मारा। हट गए? हट ना गया यार, देखता, अरे बहुत घटा एकदम 5 किलो माटी। पेला, पेला। ए रे, ए, ए, रुक, ए, रुक। का हो? का भाई? से पूछ के खेतवा बांध, मेड़वा बांधत है। हाँ? के के खेतवा जो मेड़वा हम आया है। तोहरा? हाँ। कैसे पूछ? पहले तो नीचे उतर। पहले तो नीचे उतर। नीचे आओ, बहुत ज्यादा ना बोल। नीचे ना, आराम से। पहले बात डंडा नीचे कर पहले। हाँ, डंडा नीचे। केन कैसे पूछ के बांधत आई? बांधत कैसे पूछ? खेत है, बांधा ना जे तो का करा जे? का बैनामा लिखा है? हाँ, लिखा है ये। कागज लाओ, दिखाओ। तै लेके आओ कागज। ए, ये कह दिया खाओ। तो से कल फरुआ मार दे, धारे के उतर जाए। एक तो हमें बोला के लाए भाई। बोला के लाया। हाँ, बोला के लावे, गुंडा है वो। गुंडा? हाँ। गुंडा, ये नामी गुंडा है। अरे, ऐसे गुंडे के बहुत गाड़ियाँ में चाप दे। ये चाप दे, मर जाबू। चंपा तू। गुजरा। अच्छा, तू। हाँ, कमजोर समझ ले बात। बांधा भैया, तू का करता? सीना जोरी करता है। तू काटा भैया। मन ओकर खेत पाट ले, हाँ। करबा तू? हियाँ सुबह तक पूरा पाटे, हाँ। अच्छा। पाटे ही, हाँ, पाटे ना रही, पाटे ना ना, ई पटा ना ना। नदी बाड़ी, और ए, और अब तो कब आ रहा, बाकी अकेला आया है। अकेला मार के यही बहा दे, केहू पता ना पाए तुमका। का, तू गुंडी लाया, गुंडी उंडी बहुत देखे ही तोरे से। अब का बात, अब एक दा काहे बात बता भाई। तो अब हम कहते ये डाल देब तोहरे मुंह में। अरे, साला कौने फरुआ ला ना मार, मर गया सार, दोख लागे एक ठो जो ना मारा। दोख, दोख एकदम बहुत दोख करे ही, बता दोख। कहाँ डंडवा ना? डंडा छोड़ दे रे, डंडा। मार देब, अस्पताल में पहुंच जा। छोड़ साले का, मार दो सारे। मार, मार, दे मारे, तू है, मारे, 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 मारे। मारते हैं, पकड़े ही। चाप, चाप, मार, मार डाल भाई। मुंह फाट गई रे, रुक, रुक, रुक साले। फिर आओ बेटा। ये देखा था। फिर आओ। धरे बा हो, कुछ धरे भाई। निकाल सारे। पैसा धरे भाई। पैसा छोया ना, ना, एक पैसा लेके दिहाड़ी हमें जा। के दिहाड़ी? पहले एक पैसा ले, आदमी को पैसा ले। डंडा दे, डंडा दे, डंडा दे। हर बार मार भी देता है। ए, डंडा मार, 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 ए, का मार। मार। मार एक का मार। मार। अरे, अरे, दैया ना। ये का मारा भाई? ये मैया ही है डायरेक्ट। जा, जा, बोला। मार बा। कौन आ रे? देखा, देखा, ओ, इधर आ, ई कहाँ जा रहा? हाँ, कर, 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 कर। ए सरऊ, हमार मेड़ बांधा था, हाँ? हाँ। ठीक है, मेड़ बांधा था, देखा तू। हाँ। एकरे में देखा, देखा, कितना कब्जा कइले। कितना कटत ना है मेड़वा? कटत है, देखा पहले। अरे, मेड़वा कटत है। माँ बात सुन, ध्यान से सुन। हाँ, सुनावत है। इनका जानता भैया। मेड़वा कटत ना है ना? मेड़वा काटत है, हियाँ तक है, हियाँ तक है। बूढ़ा आ रहा है, तो ई सब चौड़ा भैया, ठीक है? हाँ। तो इनका सरऊ देखा थे, वहीं से देखा थे, कब्बे से नदी कोरी से। हाँ। ये दो जने जुटा है मेड़ बांधा था। जुटा ना रहा भाई। जब एक ही खेतवा हियाँ से ना, हियाँ से ना, हियाँ ना, हियाँ तक काट के खेत ना बनाए। तो काहे करबा तू, अगर हम पाटे हो तो ठीक है, गंगा माई पाटे हैं, गंगा माई कटी। गंगा माई से डर भाई, इतना बड़े बड़े ना, मिले ना। लगाओ तो। ना, मार देब, अस्पताल पहुँच जाब, अब जोन लगा दे। हाँ। खेतवा एक यार, तो यार। खेतवा हमार। फिर तू भाई, देखा, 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 झूठ बोलेंगी। झूठ कैसे बोला, देखा। 10 दिन से समझाओ। चकरोटवा, चकरोटवा का, चकरोटवा काट लेबा। अब बतावा ये। देखा, चकरोट। ये कैसा बेईमानी करता है ये, बतावा। ठीक है, ये कितना बेईमानी करता है। काटा है। हाँ। तो खोदा था, देखना बगली में खेता है। ई चकरोट इतना छोड़ा गा है, हियाँ से इतना छोड़ दे, जबकि हियाँ से वहाँ तक छोड़ दे। एक हाथ ये छोड़ दे, दे। हम कब्बे देखत है, ऐसा, ऐसा काटत है। काटत है? हाँ, काटत है का? काटत है, देखा था का? इनका दे, बतावा इनका। बतावा। ठीक है, ठीक है। कमाया है। हियाँ से उठा के ई काम सुना, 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 झगड़ा ना करा। हाँ। नेग पाल बनवाए ला, और का ना पाए ला। ठीक है? हाँ। तबे एक काट्या, अब काट्या होता है ना? काटा ना, चला जा। काटत है, पाटा। चला जा। तो मार दे, फाट, फाट। अब तो बहुत मार बेटा, जान ला। चला जा। गुंडा ना है। आज बहुत आग बरत है। अरे चुप रहो रे। मार भैया, चला जा। ये अब्बे, अब्बे रहू मार खाइए, तू मार खाबा। चौधरी साहब का खिंचाव डाला। पीठ ना, चला जा नेपाल। जा, प्यार से जा नेपाल। तू लेके आ, बोला, तू लेके आ। तू लेके आ, हम ना लावे जा। आपके खोदा तुम्हें फाड़ डाउँ नहीं। खोद, खोद, खोद। फाड़ डाउँ तुम्हें। खोद, फर, फर वाले। वाह, हमार गुजरो, यहाँ 300 रुपया दिहाड़ी लेता है ये। 300 रुपया? खैरात में देंगे। इनका प्याला फाट गया है। हट। समझा ले रे। समझाओ ना। समझ जा। अब रुकिए ना, बुलाया, समझाओ भाई। आप अब चिल्लाबू ज्यादा बुझे। गुंडा बुलाया, समझावे ओका। समझाओ ना, पहले कहता जा, कह दिया, लेखपाल पहले बुला के लेके आओ, ना। इनका कहता लेखपाल। हम ना जाब, हम ना जाब, तू जा बाले। हम का कर जा, हम आए, आए, हम का कर जाबे? ठीक है, जब रुक जा, जब रुक जा, बुला लो, जा, बुला लो। मारपीट कर ले, जौन जीत जाए, ओका कब्जा कर ले। ऐसा ना हो, ऐसा ना हो, जा बुला के लेके आवा। तू बताओ, कहाँ से काटेगा, बताओ। कहूँ से काटे ना, जा लेखपाल लेके आ तो काटे। एका काटा। अरे ना कहते ना। अरे, काटा तू एका। बस तुम्हें फरुआ उरुआ लाग जाए, मर जावा सारे। फरुआ उरुआ लाग जाए, मर जावा। जब इतना बता दिया, लेखपाल को बुला रहा, बुला रहा। मारा, ठीक है, जा। बुला के तू लेके आओ, हम ना लाओ। ठीक है, हम बुला के लाओ, अब ना कटे पहले। हाँ, ना कटे, जा। हाँ, जा। राजा, राजा। भैया, दिहाड़ी एकरे जेबी से निकाल के दे। ए, पैसा छोड़ा ना, मार दे। दिहाड़ी दइहा है। दिहाड़ी घंटा ले लिया तू। घंटा दे। हाँ, घंटवा ले लिया, अब घंटवा दे। लेखपाल भाई चल दे। हाँ, भैया। लेखपाल भाई चल दे। जा, जा, जौन हो देख ले, बता दे लेखपाल। हाँ, बता दीजिए। अब जब लेखपाल आए, बांधे हाँ, जा, जा तो है, लेकिन रोबाया ना अब। हाँ, तू ना रोबा, चला जा। रोबाया ना। का पहले बता देते हैं। ठूसा में अस्पताल में भर्ती अब, अब हे, का बताई भाई? बता दे तोका एकदम। देख के माँ खून खौलता, निकल जा यहाँ से, जा। निकल ला, अब एका दोबारा कुछ हुए ना जाए, नहीं बहुत मारब। ना हो जा। चला। हो जा ना, अब की ना, तू हम बताई। चक्कर में अब इनका मत डारी तब। अरे जा, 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 जा। लेखपाल बोला कि चापे, उससे मिल लीजिए। उससे पहले मिल लीजिए। अब ओकर चापा, इनका अब भाग।